सबर करो। नहा नहीं का धीरू जाना? अरे अम्मा, नहाइन तो। हमका तो नहीं लागत कि तू नहाए यहाँ। अरे अम्मा, तू का नहीं विश्वास आवा, देख ले, चड्ढी परी है, ओका देख लिया। ठीक है, ठीक है, बढ़िया, ऐसे बिना कहे रोज नहा लिया करा। बोलो, बहुत दोगला बाटे ती। जा सब्जी धीरू ले आवा मार्केटिया से। अरे अम्मा, साइकिल पंचर है भाई, जाब ना हम। अब पड़ोसन के बिटिया तो जाती है बाजार। अम्मा, रहे दिया, हम चला जाबे साइकिल लेके। भाई। हाँ? ऐसा कौन गेट आए जेके अंदर नहीं हिल सका जात? हमका नहीं पता, तुहिन बता दियो। कोलगेट। खिंजड़ी। रुको जरा, सबर करो। तू खड़ा हुआ। इतना लौंडन में नहीं देखाते इनका। हाँ। अपने मर्जी से बैठे ही ना, अपने मर्जी से उठबे। मतलब तू अब हमका जवाब देबा का? अभी पागल वागल है का बे? बोलत तू आ जवाब इनका दी। अपने घर एक नंबर बताओ। समस्या का बा, हमका बतावा। तू ज्यादा बोलत आहा। तोरो मुँह तू बोला करा। तू का हम पागल वागल दिखाई थे का? हाँ, बहुत पहिले से। अच्छा, हम जाते हैं। रुको। भूख बहुत जोर लगी है, समोसा मंगा दे जा। लाओ माँ बिंदी। ले, होइगा, एकदम फटाक से होइगा। हे भैया, तू कहाँ सीखे का? बड़ी जल्दी में बीन दे हा। गाँव तो पहुँच गए अपने। अब चली देखी मैं मेहरुआ का करतिया है। होइगा 2-3 साल से नहीं मिलिन। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा। कौन आटा हम खुदुर बुदुर करत है? चली देखी का, चली देखी तो। ई तो हमार मेहररुआ आटा है। अच्छा बुजरा, सैया कमाए दूरी, बीबी दबावे दूसरे से दूधी। हम ना रहबे, हम जाते फिर परदेस भाग जाए। हगे का शौचा नहीं का आज? गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे का बा धीरू भाई? अबे यार, मेरे पेट में बहुत बिकट है यार, दर्द होता है यार, पिरात है यार पेट में मेरे। बड़ी भयानक प्रॉब्लम हो गया। का भा? लागत आप प्रेग्नेंट हो गया। अबे जा झाटू नहीं के, इसे लागत है ठंडी लाग गया है यार। हो सकत है यार, एकदम हमरो लाग रही ठंडी। पूरा देश नए साल की तैयारी में लगा हुआ है और ये साला बोलता है गिरीश का सोने का गाना। हेलो दोस्तों, सभी को नए साल के ढेर सारी शुभकामनाएं और हैप्पी न्यू ईयर। और दिसंबर बीत चुका है, जनवरी लग चुकी है, ठंड बहुत ज़्यादा है, तो भाभी को भैया मुबारक, रड़ुअन को कंबल मुबारक। ये क्या है? दीपा, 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 2026 में वायरल हुए के तजुर्बा मिल गया हमका। का भा, का भा, हमको तो बतावा। का सीमा हैदर लव मैरिज ब्याह कैली ही, वह फेमस होइ गई। और दोनों वायरल जोड़ी चलती है, वो फेमस होइ गए। और ऐसे से बहुत जने फेमस होइ गा बाटे। आ तू वायरल होए के चक्कर में कुकुरिया लेके जाबा का? तुम बतिया नहीं मानत यहाँ। सचिन तेंदुलकर खेल खेलत रहे, विराट कोहली खेल खेलत रहे, वायरल है ना। और रोनाल्डो उन्हों खेले खेलत रहे, उन्हों वायरल है। गंधइलऊ नहीं के, जुआ खेल के फेमस होई हैं। हाँ, हेलो, कहाँ बाट्या? अरे, हम तो रोड पे आइ गया ही। बहुत जल्दी रोडे पे आइ गया। तो वही दिन रोड पे आइ गया रहने, जो दिन ते हमार बहन बन गए। कहा करी, कुछ काम धंधा करे मने नहीं कहत है। जा भैंसी कोयर चलावा। तू कहाँ जाती है? माठा मारे जात है। असली में जात है माठा मारे।